बतावा बहिनी, अपने सास से हम कितना कहे रहे, "ए अम्मा, बजरिया जात हो तो 100-150 से दिया कम मत लेके आओ।" अब ये देख ले, ये दिया बजरिया से लेके आई हैं। अरे 100-150 दिया लेके आई होतीन तो घरे कोना कोना में दिया बार देत। अंगना घर दुआर सब जगहिये जगमग जगमग करते, देखे में कितना अच्छा लागत। लेकिन हमरे बूढ़ा हैं नंबर 1 का कंजूस। तनी देखी त कै ठे दियवा लेके आई हैं। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। बस इहे इतना? कहाँ कहाँ बारब अतने दियवा? दिवालियो में कंजूसी देखावत हिन। काव करत हो दुलहिन? बैठ के दिया गिनत है, जौन बजरिया से लेके आए हो। घरा कुल कमवा छोड़ के तू ये दिया गिने बैठी गई हो? तोहरे तनिको ज्ञान बुद्धि समझ बूझ हो कि नाय बड़कऊ? इतना कहे रहे कि सबेरे सबेरे खनवा बनाए के खाए पी के खलियाए जात जाओ, ओकरे बाद गोबरी ओबरी कइ नाओ। इतना टेम होइ गया, अबहीं तक गोबरी ओबरी भवई नहीं किया। ऊ कुल छोड़ के तू यहाँ दिया गिने बैठ गई हो। कब तू गोबरिया करबू, कब दिया उआ बराए? अरे कुल होइ जाए अम्मा, तू चिंता काहे करत हो? कब गोबरिया होए? दियवा बरे के बाद? दिया उआ बराए जाए तब चलबू गोबर से लीपे? तू ने अम्मा बहुत हड़बड़ाही हो। तोरे तीन तीन ठे पतोह हइन, कमवा करत का देरी लागे? ए तनिके भरे में कुल कमवा हाथों हाथ होइ जाए। का ते जनते नाही कि घरा क कौनो कमवा में जब तक ते हाथ नाही लगावते, तब तक कौनो मिली कौनो कमवा करबे न करिहे? ऐसा लागत है जैसे हम ये घर के बूढ़ पुरनिया है, जब तक हम कौनो कमवा में हाथ न लगावे तब तक केहू लगावबे न करे। ए दुलहिन, बूढ़ पुरनिया के बात नाय होत बा, जितना वो लोग सहुरवा सीख के आई हिन उतने न करिहीं। तनी ई बता दुलहिन, का करे के दियवा गिनत हऊ? दियवा हम यह मारी गिनत है कि गिना चुना तू 10 खाली दिया लेके आई हो, तोसे हम 150 दिया लियावे कहे रहे ना। तीजो त्योहार में तू कंजूसी देखावत हो अम्मा, और सबके घरे जाए के देखा 200-250 तक दिया लेके आवत हन और तू खाली 10 दिया लेके आई हो। कितना महंग दिया बेचात तू जानत हऊ? कितना महंग के दिया बेचात अम्मा? एक दिया 2 रुपया का हउए, 10 दिया लियाई है 20 रुपया के। तब तो सही में दियवा बहुत महंगा बेचात बा अम्मा। कुल महंगाई ही दियवा में रहा है। जब टमाटर इतना महंगा बेचात रहा तब तो रोज सब्जी खात रहो, तब नाय महंग लागत रहा। और साल भरे में एक दाईं त्योहार आवत है तो ओहमे तू कंजूसी देखावत हो। कहत हो कि दिया बहुत महंग बेचात बा। महंगाई के मारी का मनई अपन तीज त्योहार न मनाए? जब दियवे इतना महंग बेचात बा, कुल महंगाई दियवे में आई बा। जहाँ हम 150 दिया लियावे कहे रहे, वहाँ 100 दिया लियाए हो तू। तू 100 दिया न लियाए के खाली 10 दिया लियाए हो। इतना कंजूसी ठीक नाय बा अम्मा। अच्छा तो ठीक बा दुलहिन, जब तोहे दियलिया कम लागत बा तो बजरिया से जाके दुइ पैकेट मोमबत्ती लेके चली आवत है, दोनों मिलाई जुलाई के जराई दू। मोमबत्तिया तनी दुलहिन सस्ता पड़े, 10 रुपया में 12 ठे रहत है। नहीं अम्मा, दिवाली में तो हम मोमबत्ती जलाइब नहीं, जाए के और दिया लेके आवा। अरे का करबू दुलहिन और दिया? और दिया लेबू तेलवो खर्चा बाढ़ी। 10 दिया बा, तनी थोड़े थोड़े दिया में तेल भर के बार दू। एक दिया अंगना में बार दू, एक दिया छते पे रख दू, एक दिया दुआरी बार दू, एक दिया खेते में बार दू, एक दिया घूरे बार दू, ऐसे ऐसे 10 जगह रख दू। तू तो ऐसन कहत हो अम्मा जैसे बरसतवा में जुगनू उड़त हैं। कुल जगहिया हम एक एक ठे दुइया बारिब? पहले तू ई बतावा और दिया लियावत हो कि ना लियावत हो? अरे जात ही, जात ही दुलहिन दिया लियावे, पहले तू गोबरिया कइ नावा। जाए के पहले तू दिया लेके आवा, मझिलकी से कह के हम गोबरी करवाई देत हई। कतनो सोचा कमती में खर्चा चलाई ले, लेकिन आजकल के पतोह खर्चा कराए छोड़त हिन। ई लोग का पैसा बचाई ही? अरे बहुत बचाए से पैसा बचत है। ई लोग तो खाली देखावटी में रहत ही, उनकरे 100 दिया बारब तो हम 200 दिया बारब। इनकरे सबके चक्कर में हम बिलाई जात है, पैसवा केकर जाता, हमार न जात बा। हमरे बूढ़ा के सब आदतिया नीक लागत है, खाली एक्के आदतिया इनके खराब हो, कंजूसी बहुत करत हैं। अरे बहिनी, कम से कम त्योहारवा में तो कंजूसी जिन देखावें। ऐसे खाए पिए में कंजूसी नाय देखावतिन, पहिरे ओढ़े में कंजूसी नाय देखावतिन, बस खाली जब मेकअपवा कइके सज संवर लेत है, कितनी सुंदर लागित है। जब त्योहारे में न सजब संवरब, तो कहिया सजब संवरब? रोज घर के काम करे के चक्कर में छुछुंदर बनी रहित है। इही से कहा गवा, ओढ़ पहिन के सुंदर भइन, छोड़ दीन छछुंदर भइन। आज दिवाली है, तनी पहिन ओढ़ के सुंदर बन जाई। बिहान से फिर वही चौका बर्तन खेती बाड़ी करे के पड़े। तोका अकेलवे कमवा करे के पड़त मझिलकी, और केउ नाहीं करते? नाही जिज्जी, हम ही कब कहे है कि हम अकेलवे कमवा करी थे? एक बात हमरे ई नाहीं समझ में आवत बा मझिलकी, कि आज त्योहार है और त्योहारवा के दिन तोरे नाहीं समझ में आवत कि लिया गोबरी ओबरी कइ नाई। घरा में अबहीं कितना काम पड़ा बा और तू ये बैठ के मेकअप करत हऊ। आई तनी मझिलकी जाए के अंगनवा में गोबरी कइ के आव त। का कहू जीजी, गोबरी करे के? नाही नाही, उ सब हमसे ना होए, हम तो पहिर ओढ़ के तैयार होइ गई है। तब के कहेस तोके अबहिने तैयार होए के? अरे कुल कमवा हो जात तब ओकरे बाद तई तैयार होते ना। कहो जीजी, तू देखत हऊ ना कि हम पहिर ओढ़ के तैयार होइ गई है, तब तू कहत हऊ कि गोबरी कइ नाव। काहे ना तू ही जाए के अंगनवा में गोबरिया कइ नाव तू? का हम ही घर का बूढ़ पुरनिया हई, जौन सबके हिस्सा कमवा अकेलवे हम करी? तू पहिर ओढ़ के तैयार होइ गई, ओकरे माने घरे कौनो काम धाम न करबू? अरे त हमहू घर के कमवा जल्दी जल्दी कइ के तैयार हो चाहित है, लेकिन मतलब होए? ई सब कमवा अबे भवे नहीं किया, तब से तू पैर ओढ़ के बैठी हो। जीजी हो, रोज तो घर कमवा में हम रेटाने रही थे, कम से कम आज तो तू कमवा अकेलवे कइ नाउ तू। एकरे माने हम काम धाम में लगी रही, दिवाली न मनाई, तू ही लोग खाली दिवाली मनावत जा। अरे नाही जीजी, ऐसन काहे कहत हो? अबे केउ दिवाली मनाए? कैसे बहिनी, सब केउ दिवाली मनाए? हम काम धाम से छुट्टिए न पाउब तो दिवाली का मनाइब? हम तो सोची बहिनी तू खाए पी बर्तन माजत हो, यहाँ आके देखा थे मेकअप कर बैठी हैं। माने हम ही खनवो बनाई, हमहू बर्तनवो माजी, हम ही गोबरी करी, कुल कमवा हम ही करब तो तू लोग का करत जाबू? दिवाली मनाइब जीजी। अकेलवे दिवाली मनाबू? मनई परिवार के साथे दिवाली मनावत है, तू अकेलवे दिवाली मनावे कहत हऊ? कहाँ अकेलवे दिवाली मनावे कहत है जीजी? एक कमवा कुल कर ले तू तो सब जने आए के दिवाली एक साथे मनावा जाए। तै पहले ई बताओ मझिलकी, परिया तै करबे कि ना करबे? अंगनवा जब लीपे पोते के रहा तो पहले बतावे चाहत रहा जीजी। अब तो हम पहिर ओढ़ के तैयार हो गए, अब हम गोबरी ना करे जाब। तोके अपने मन से नाय सूझत रहा कि गोबरी कह देई? जब हम कहब तबे तै करबे। तोरे तनिको अक्ल बुद्धि बा कि नाय बा कि तै जानबूझ के ऐसे करत है ताकि तोके करे के न पड़े? देखा जीजी, आज त्योहार हो, त्योहार के दिन हम कचाइन करे नाय चाहित। जाए छोटकी से कह दे, उहे गोबरिया कह दे। और खाना पीना के बनाए, रंगोली के बनाए? आज के दिन तू और छोटकी मिलके कमवा कइ नावा, बिहान से तो कुल कमवा हम करबे करब। तब जाई छोटकी से कही। अतना बढ़िया से हम सज ओज के तैयार भई हई। और जीजी आए रहिन, कहा रहिन जाई गोबरी करे। जौन जौन काम धंधा करे के रहे, इन्हें सबेरे ही कह दे चाहत रहा, तो हम कुल कमवा निपटाए दिए होई। और जब हम पहिन ओढ़ के तैयार हो गए, तब हम कमवा करे से रहे। जाए के छोटकी के लेके करे कमवा, हम तो ना करब। इतना मजा आवत बा फुलझड़िया जलावे में। साल भर में तो एक बार दिवाली के त्योहार आवत है, अगर एहमे न फुलझड़ी पटाखा जलाइब तो का होली में जलाइब? हाँ? का रे छोटकी, ई हम का देखत हई? कुछ कहत हउ का जीजी? का रे छोटकी, ते अबहिने काहे पड़कवा जलावत है? कुल पड़कवा ते अबहिने जराई देबे, जब पूजा पाठ होई जाए तो हम लोग का जराइब? अरे जीजी, इतना कुल पड़कवा त बा, हम कुल थोड़ी न जरावत है, खाली ये फुलझड़ी तनी जरावत है। घरे में ना अबे लीप पोत गया, न बर्तन माज गया, न खाना बना, न पूजा पाठ भा, कुल छोड़ छाड़ के ते पहले पड़कवे जरावे बैठिए। का करी जीजी, इतना कुल पड़कवा रखा बा, त हमसे रह ना गया, त हम सोचे एक दू ठे लियावा जराई देई। बहुत बढ़िया किहू, घरे में कुल काम धाम पड़ा बा, कुल काम धाम छोड़ के तुम्हें पड़कवा जरावे के देरी होत रहा। अब कौन काम करे के पड़ा बा जीजी? काम तो इतना करे के पड़ा बा कि दिवालियो बीत जाए तबो न काम हो रहा है। लेकिन आज त्योहार हो, त्योहार के दिन हम कचाहिन ना मचावे चाहे। त ई कुल छोड़, जाए के बर्तन धोए के और अंगनवा में गोबरी कइना और हम जाके रंगोली बनाई देई। हम ही बर्तन माजी, हम ही गोबरी करी और मझिलकी दीदी का करत हैं? मझिलकी की बात करत है, उ पहिर ओढ़ के तैयार हो बैठी बा, उ घरे काम कौनो न करे। जब वो न कमवा करी त हम ही काहे अकेलवे कुल कमवा करे जाई? हाँ? अरे रोज तो तुनन पटीदारी करबे करत है, आज त्योहारो दिन पटीदारी करत है। मझिलकी न करे, तहू न करबे, त का कुल घर कमवा अकेलवे हम ही करब? तुहू मत करा जीजी, तुहे के कहत बा करे के? आए दे घर के काम कुल छोड़ छाड़ दे, आए के हमरे संगे पड़ाका जलावा। तोहरे नाई घरे के रच के चिंता बा, करे माने हमरो नाई घरे दुआरे के चिंता बा। जब अतना है तोहे घरे के चिंता बा जीजी, त जाए काहे न कमवा कुल अकेले ही कर ले तू, अकरे हमरे लगे आई हो। हाँ, हाँ, जतना कुल चिंता, कुल हमरा ही चिंता बा। तोरे लोग के तो तनिको चिंता बा नहीं। अम्मा सहिए कहत हिन, हम ही ना विश्वास करत रहे। अम्मा कहत रहिन, तोरे लोग के कोनो ढंग से और बढ़बे नहीं किया। इनसे काम धाम करे से कतरात जात हूँ। अरे बहिनी, सब अपने ही अपने में मस्त हइन, घरे दुआरे से कोनो मतलब ही नहीं बा। इतने भरे में हम ही पागल है, जौन सबके लेके चली थे।